कहाँ रे बाऊ, यह साइत तोर मोटरसाइकिल और झोरा हरदम उठा रहत है नरदहवा। हे घुमाई दा राजा जी हो, हे घुमाई दा राजा जी हो, घुमाई दा राजा जी, हे अपने गौवा का बजरिया घुमाई दा राजा जी। हमरिया बारिया मा गाय दिया करो तनिक भार। हो देखो, अब बहरी से लगवावत हो तू। राजा जी, राजा जी, के का और कही था? कहाँ रे बाऊ, यह साइत तोर मोटरसाइकिल और झोरा हरदम उठा रहत है नरदहवा। बड़की माई, टोक दिहू। बड़ा होशियार होई गए रे बाऊ, जब से तोर बियाह भय। हाँ, तब और का, होशियार मेहरारू पा है तो होशियार नाई हुआ? होशियार नाई हो बउरहू, एका होशियार नाई कही जात। तब केका होशियार कही जात रे बड़की माई? मने जब से बियाह कई के तू ला हो, तब से देखी था हरदम तहार झोरा उठा रहत है। कंगाल होई जाबो कंगाल। यह मेर खवाई पियाई करा जात है कहूँ? अरे अबहीं नई नई मेहरारू ला हो, जौनिया साँचा में ढरबो वही साँचा में ढरी जइहैं वै। इतना खर्चा बर्चा कई के नौ हाथ के जीभ बढ़ाइबो, आगे पता चली। तब का करी, तोहरे लोग घतिया कोहड़वे बनवा खवाई का रोज? तब मने ई कुल सीजन सीजन का चीज हुआ। घर का लौकी, कोहड़ा, घर का गुदरी जब खेते में फरे लागे, यह कुल खवावे के चाही। ई नाई कि बाजार से ले ले आओ। अबहीं घरे गुदरी नाई तैयार भा है। तब तक यह लौकी कोहड़ा कुल खवावे के चाही। जब घर का आलू तैयार हो तो खोदी खोदी आलू और गुदरी तूरी तूरी लाओ, निमोना बनवा बनवा खायो। अब बड़की माई तो का करी जब कह देती कि खरीद लाओ गुदरिया। तो तू कह दियो ना बौराहे कि जब खेतवा में तैयार होई तब खायो। नाई रे बड़की माई, नाई कह मिलत है। उ तो हम जनता ही तू मेहरारू का डेरात हो। डेरात नाई है, कहियो रिसिया लागी उठा के पटक दियब। बड़की माई, तुहा पता है हमरे रिसिया का। ई तो हइये है बाऊ, तोरे तो रिस बहुत है, बकिर तो जल्दी लागत नाई, लेकिन जब लाग जात है ना, तो मने हाँ। हाँ, तो उहे जाने रहो बड़की माई। और इतना बउरहो नाई है जितना सभे जानत बाटियो। अबहीं यह नाते खवाई थला ला बाजारी से नीक नीक कुल कि अबहीं पहली पहली बाजी यहाँ ही। यहाँ से जाए के बाद घरे अपने जब जइहैं नैहरे तो बड़ाई करिहैं सबसे। तो के यही में छोटको भाईवा मारी लई जाई, वहू का कहूँ बियाह होई जाई इन्हीं के गाँव में सखी सहेलर से चाहे बहिनिये से। नाई तो तू तो जनता ही बड़की माई, महा महा ओकर दाँत मुँह बाए रहत है, ऐ बियाह सार, बियाहवे नाई होई। यही नाते मेहररुआ का अपने नीक नीक कुल चीज ला ला बाजारी से खवावत हई कि जाए के नैहरे बड़ाई कराए और बढ़िया बढ़िया बियाह लागे, बहुत सारे खोई जाए ही लागे भाईवो क हमरे। और जब दोबारा अइहैं नैहरे जाए के बाद, तब कसर निकारब, उहे अलुइये, उहे कोहड़वा खियाई बड़की माई जौन कहत हिउ। नरदाहे होई नरदाहे, तिल तिल का बदला लियब अपने मेहरारू से। हाँ रे बाऊ लिहे, हमहू लियब। तै कैसन बदला लेबे बड़की माई? अरे बाऊ, हमरे लोग का थोर कहत ही, हमरे लोग लियब, कहियो चानस आवे दे। हाँ तो बड़की माई जाए दे, नाई देर होई जाई बजरिया हमार। जा रे बाऊ, जा, जा। यहाँ ना खड़ी हुआ करो। उ काहे? तू हमसे बोलो ना, हम तुमसे रिसियान हई, जौन कहे रहन उ चीज बाजारी से नाई लाए। अरे तो जानत रहन कि आज झोरा खोल के दतुला बुआ जरूर सब्जी खनियाइहैं, और सब्जिया खनिया लेती तो जौन तू कहे रहू ओका देख नाई लेती। और तू हमसे कहलो रहियो कि चोरी से लायो, केउ देखी ना पावे। भागी जाओ तू, मूड हमार खराब है, हम्मै यही जंगला खिड़की लगे झाँके दियो। यहाँ ना रहा करो जंगला खिड़की लगे, नजर लाग जाई। कहे रहन घुरही जलेबिया लई आओ, और लाए नाई है, लागत है केहू के बाती मा तू आई गयो। दो चार रोज नीक नीक लाए ला खवाइन है चाकलेट, करकरे, टाफी, चिपिस। ओकरे बाद मा देखी था, अब कुछ नाई दिया था खाए पिए। लागत है कौनो टोकिस तुहैं। कैसे बताई बड़की माई टोकी है, बताई तो नाई। केहू भरिस है तुहार कान? बताओ, अगर केहू भरे हुए, तब चल के तेकर करनी बनाई दियब। केउ नाई हमार कान भरिस, एतना बढ़िया क्रीम कलर का कोट पैंट पहिनेन, सोचेन अब देखबू तो खुश होई जाबू। तू तो बरसे लागियो हमरे ऊपर। हम ना इतना बढ़िया लाल लाल रंग का मैक्सी पहिने हई। तुहैं हम्मै बखाने के चाही कि हम तुहैं बखानी हो? एक्के मैक्सी लइके आ हई, अभी सोचे रहन तुहसे मैक्सियो मंगवाइबा दू तीन ठो। बाकी तू तो निहायते निकम्मा देखात हो। बियाह नाई भय रहा तो वसे पहिले फोने मा कहा, कितनी मीठी सुरीली पातर पातर तहार आवाज है। अब लागत है जीव भर गए, कचाई गए मेहरारू से। जवन कही तो तवन लाए नाई पाऊ तो बाजारी से। कहे रहन कि झोरा मा सबसे नीचे चोरवाई दिहो, ऊपर से तरकारी धइ लिहो, केउ जान नाई पाई। अंगना मा जब आयो तो तरकारी खनियाई के झोरा हमरे कमरा मा लइ आयो, हम आपन चीज निकार लियब। कुल उल्टा कइ दिहिन। अबहीं नवा नवा बियाह भा है और घर भरे क निगाह हमरे ही ऊपर रहत है। अच्छा, जौन कहो तौन कहो, ई बताओ कि दुलहिन बहुरिया हम होई, हम्मै ना निहारी, सब तुहैं निहारी। यही खड़ा रहो तू, यही खड़ा रहो तू, जंगला खिड़की लगे हमरे साथे। अब देखो गाँव का केतना लवंडे निहारे हम्मै आवत है, पूरा गौवा का लवंडवे आवत है निहारे, सुन्नर है ताब। हे बाऊ, तू तो बियाहवा से पहिले हम जब गए रहन तुहैं देखै, तब तो देखइयवा मा तू कहत रह्यू कि हम्मे गाँव के लड़िके लवंडे गुंडा लागत रहे, पढ़ाई लिखाई तक छोड़ दिहन, और तू यह मेर रह्यू, नाई जानत रहन। अब तू यहाँ आवे के बाद देखवावत हू लड़िकन से। अब तू लगवायो रिसिया, अब दहिजरू क पूत मुँहा से निकरी हमरे फिर, जौन कहा लो गरियाओ ना। चली आहे ससुरे, एक वर्ष से सब हमार गरिये हमरे मुँह से छड़वावत है। चार रोज मा तू कचाई गयू और कहाँ कहत रहू साल भर नैहरे नाई जाब। रिसिया ना लगवाओ, रिसिया लगवाइबो तब देखियो। अरे धीरे बोलो धीरे, अब क्यों ना क्यों आई परी। जब तू कहत रह्यू हमसे कि हम बहुत नीक रहन, स्कूले जाई तो चार ठो गुंडा लाग जाए तो स्कूल छोड़ दिहन, सिलाई सीखे लाग रहन तब चार ठो गुंडा लागे तो सिलाई सीखब छोड़ दिहन, तो वह बतिया कहित है आज कि तब यहाँ का करे जंगला लगे खड़ी होती कि चार गुंडा तुहें देखा आवे रोज। उ कुल हम झूठे कहत रहन, गुंडा लागे आपन के पढ़ाई लिखाई छोड़ दी कहो। तब तो पढ़लो होबू, इहो झूठ बोलत रहू नाई पढ़े हई। नहीं, हम पढ़े लिखे नाई हई, बकिर तो इतना नाई डेराइत केहू दहिजरू क पुतऊ से कि गुंडा लागे तो छोड़ छाड़ दे आपन कमवा। जब से बियाह के आयन, तब से खाली तीन चार बाजी गाना गावे के पायन है, गनो गावे के नाई पाइथ इनके घर मा। एक तो सभे गारी छड़ावे पर उतारू भा है कि गरियाओ ना, गरियाओ ना, और दूसरे गनो गावे के बदा नाई होत है। अबहीं कलिया भीतर छुएन है, और जैसे भीतर छुई के, ओकरे बाद हम सोचन कि लाओ तनिक भर सबका खमाइन पियाइन अब आराम करी, तैसे फिर संझा का खाना बनावे के जूनी होई गए। संझा खाना पानी बनायन, राती मा फिर सबका परोसी का खवायन, हो चलन सूते, तो उधी के इनका दतुला बुआ आवत ही, कहत ही, "हे दुलहिन, चलाओ, सबका हाथ गोड़ दबाई दियो, तब जाओ सूतो अपने कमरा मा।" अब का करी, अब जब इतना कहि दी, अब गयन, अब ठौरे ठौर, ठौरे ठौर, जय जनी, तय जनी का हाथ गोड़ दबाइत है। वहमा कौनो इहो नाई कहत ही कि दुलहिनियो के अंदर मा जान होई, थकी गई कि नाई। जान परत है हम कोयला देवी नाई होई, प्लास्टिक के कोयला देवी आहे तोहरे घर मा। कोयला देवी होई, कोयला देवी, जहिया रिसिया लागी उथुल पुथुल देबे, समझाई दिहो सबका। आज तुहें करती कुछ खाए के नाई लाए, नहीं नाते बिगड़ी हियू। अब्बे लाए होइत तो खुश रहतिउ। हाँ तो जानत रहो तो काहे नहीं लायो? नई नई मेहरारू लावत बाद सभे नीक नीक चीज खवावत है। एक ठो ये हुआ, चार रोज के बाद थकी गए। तो तुहू तो कमवा कई के थकी गयू, अब ओरहन देत हियू। बिहवा से पहिले तो कहत रहिउ, "अइबा, हम बड़ी हुन्नरी हई, बड़ी गुनी हई, तनिक घरी में कुल कमवा पड़ियल के ढाई दिया बाय।" ऐसे कहत रही, तोहरे भाषा हुआ। तो तू नाई कचाई गयू, तुहू तो कचाई गयू। तो सोचा कहाँ होत है, जितना सोचे रहन उतना कहाँ होत है। ई तो कहो दादा, अपने छोटकी बहिन एक बियाह है घर मा नाई करायन, ओकर बस चलत तो बियाहवे मा सथवा हमरे चली आवती। हम ही ओका समझाए रहन कि पहिले जाए दे और कुल मनइयन का ससुररिया के अजमावे दे, देखी के कैसन है, तब तय चले बियाह के। अउती तो अनहु अघाती हमरे घर। सबसे ढेर तो हमरे ई रिस लागत है कि जैसे थरिया का खाना लइका बैठी था खाए, तैसे बाहर से दुई जनी आवत ही, "हे दुलहिन, पुरुब माथ मुहा कइलो तब खाओ।" कहूँ बाहर से दुई जनी आवत ही, "हे दुलहिन, काहे दक्षिण माथे बैठ के मुड़म सेनुरा लगावत हियो?" तो ई बाऊ तहार ओरहन सुने करती हम यहाँ खड़ा हई। बियहवा तुहसे भा है, तो सुने ओरहनवा के तीसरा आई का? इतना रिस लागत है कि काव बताई, ना तो आज गावे के पाएन न बजावे के। रिसी हमरे लागत है का जान लिहो तू। अच्छा चलो झट्ट से साड़ी वाड़ी पहिन लो, तैयार होइ जा, चलो कहूँ घुमाए लाई, मूड फ्रेश होइ जा तहार। सही? फुराई हो? अच्छा मुहा लो हमें कि नाई? रोज रोज यह काहे पूछत हियो? तो का करी, मना मा सक्का मारे डारत है। तुहे ना मोहाब तो आखिर केका मोहाब? अच्छा ई बताओ, यह मैक्सिया पर बरवा खोले है निक लागित है? तब और का, हम तो चाहिला कि हमरे सिवा केउ तुहे देखै ना, बकिर तू बाऊ जंगला खिड़की लगे खड़ी होत हिउ। अरे तू चिंता ना करो, बहुत होशियार है। लंगड़ा प्रकार लइका खिया कोचे दिया बजे दहिजर पूत लोग हमरे वर ताकी है। न जनी कान के के वीडियो देखत होई और तोहरे वर ताकत होई तब। वीडियो देखा वालन का बचाई देबा बाकी, और केउ अगर देखी तो पकड़ के खिया कोच दिया। तब चलो हम निश्चिंत हई, जेने सारिया का सामत आए होई उहे तोहरे वर ताकी। सही है, जाई सड़िया पहिन ली और घूघट काढ़ ली। हरदम कहा लो घूघटवा काढ़ के बाहर निकरा करो, तो चलो काढ़ ली। अहे, गोलगप्पा खवाई दिहा। गोलगप्पा खइबू? तब खाए वाली चीज हो तब खाब नहीं। अरे घूघट काढ़े रहब, केउ चिन्हबो नहीं करी केकरे घर का दुलहिन हो गोलगप्पा खाए आए बाय। अब कहत हो तो चलो घुमाई दो बजरिया। चलो चलो, अपने जवार के बजारी में नाई घुमैबे, तनिक दूरिया लाई चलब जहाँ केउ चिन्ह ना पावे। बकिर तो वहूँ घूघटवा काढ़े रहे होई। अब बहरिसिया लगवाइबे तो गरियइबे करब तुहाँ। तू हम्मे जानी जानी घूघट कढ़वाए के लुकवाए रहा लो कि केउ देख ना ले कि हमार मेहररुआ केतनी सुंदर ही। हम बूझी था कुल। जौने जानो। जाई, जाई झट से, तैयार हो जाई। तब और का। अरे बहुत खुश हो गए। ऐसा मुहाल करो ना। ऐसा मुहाल करब तो बिलाए जाब, सही बड़की माई कहत रही। कहा कहे हो, जोरे बोलो। अब्बा घुघुटवा कढ़बू तो और सुन्नर लगबू, इहे कहत रहन। जा रे सैया अन्हारे। बढ़िया सुरा बांधेन हो। तब और का। हे आशिक पिछाड़े से मारी रहे धक्का, घूंघट तरा दाबई, गोरी गोलगप्पा घूंघट तरा दाबई। अब चलो खूब खाब दाबी दाबी घूंघट तरा। चलो कम से कम गनवा तो तू गायू। हाँ तो एका जाने रहो, जब बहुत खुश रही थी, जब बहुत खुश रही थी तो जरूर गाना गाई थे। हे हमार दुल्हा जानत हो, अरे एकदम हंसे, 100% श्योर होई गए। कमेंट में आवे लाग कि कोयला देवी बहुत अच्छा गाना गाती है, एकर मतलब फैलत है। चलो कम से कम कौनो ऐसन दुल्हन तो आए कि इतना बढ़िया गाना गावती बा। हाँ तो पूरे गउँवा में ना इतना गवैया क्यों आ है? जितना वीडियो देखा वाले देखत हैं, उन्हू लोग के गाँव में हमरे इतना सुंदर दुल्हन ना उतरी हुई है। ऐसा तो नहीं उतरी हुई है, और आगे के साल का कौन पता। चली थे तैयार होई थे, अब कौनो परिवार अगर टोके तो जुरते डांट्यो। चलो चलो, क्यों नाई टोकी, इतना बढ़िया परिवार पाहु, कब्बो केहू कुछ मुँह पर तुहें टोके पावत है? घुरुक ली थे ना जुरते। हे घुमाई दा राजा जी हो, हे घुमाई दा राजा जी हो, घुमाई दा राजा जी, हे अपने गउँवा का बजरिया घुमाई दा राजा जी। हमरिया बारिया मा गाय दिया करो तनिक भार। हो देखो, अब बहरी से लगवावत हो तुम। राजा जी, राजा जी के का और कही था? तू ही तो हुआ हमार राजा हो। वह चाहत हो केहू दूसरे कही का? नाही, हमार कहे का मतलब है, हमरे ही ऊपर गाय दिया करो एकदम मह से। नरदा है, नरदा है कह के गाई, तब तोहरे विश्वास परी। अरे बाप, नौवा लई लिहो, बके सुन ली। काहे हमार नौवा लई लिहो हो? तो वह तो रजऊ, रजऊ, राजा, राजा कह के गाई था, तब तू नाई खुश हुआ था, तो नरदा है कही का गनवा में? ए बाऊ, कहूँ कहूँ सही हम अपने बिगाड़ ली था अपन। का कहा था? कुछु नाई, चलो चलो तैयार हो, चलो। चलत तो हो बजारे लइके, लेकिन जब बजार कइके आयो और केहू पूछी घर मा कि काव काव खवाए दुल्हनिया का, तो देखो कहे ना लागे हई खियान, हऊ खियान, गिनायो ना केहू से, कहि दिहो कि कहन खा लो, खा लो, लेकिन कुछ खाई नाई। हाँ, हाँ, कहि दियब।